की। अरे निकरा बहिनी, देरी नाई होत बा, कब चलबू? अरे जीजी, तोहरे सब जनी तैयार होइ गइउ? बड़ी जल्दी खाना वाना बना के दूनो जनी रेडी होइ गइउ जीजी। अबहीं तो हम खानवइ बनावती रहन। आई भक्तू ललका बहिनी, का जनी के खाना पीना बनाए। चला समकेरे पहिले दर्शन कइके लौटी आई, तब वही लागे खाना पीना बनबइ करे। आई हाँ, यही ना यहाँ शिव बाबा, 4-5 घंटा लाग जाए खाली जाइन मा, आ 4-5 घंटा आवे मा। अब बतावा, जाबू त हुआँ दर्शन करबू, पूजा करबू, घूमबू टहरबू, कुछ खरीदबू अरीदबू, कुछ टाइम लागे कि नाय? अरे यही के मारे तो हम कहन खाना पीना बनाई के धई दिया जाए, तब सोगहगे चला जाए आराम से, चाहे जितना देरी लागे, आवा जाए आराम से। ललका, तू खाना पीना बनावा यही, हमरे सब जात हई, समकेरे पहुँच जाबे, आ पूजा उजा कई के घूम टहर के समकेरे लौट आउब, तो वही लागे दुपहरिया में खाना बनाउब। और का जीजी, बूढ़ा गए हैं खेते, अबे दुपहर होइ जाए उनका लौटाइन में। जबले बूढ़ा अइहैं तबले तो वैसे अपने सब लौटी आउब खाना वाना बनावे के ताई, तो कवन दिक्कत ये बाटे? मने जीजी, ई बतावा, हम अकेले हई, तवन कोयरा पाती कइले हई, गोबरो बहाई दिहन, खाना पीना बनइले हई, आ तू सब जनी खाली इहे तैयार होई के चली आयु। आ चुपाई मार तू ललका बहिनी, जाए के बाटे शिव बाबा दर्शन करे, का जनी के चले टहल करे। आवा जाए तो टहल वहल हुए, टहल तो रुआ जाए के बाय। ललका जीजी, तू बतावा, चलती है कि ना चलती है यही लागे? ना हमरे सब जाई, यही बझाए हई 1 घंटा। हे दखिनहा बहिनी, हमें ना कौनो दिक्कत बा, जानू, हम खाना वाना बना के रेडी कई दे हई, सब काम हमार फिट बा। हम तो खुदे तैयार होई के आवत रहन तोरे सबके लगा। चला, हमहू चलत हई यही लागे। जाई हमहू अपन पर्सिया लेहे आई। चला हो जीजी, हमहू आई गए अपन पर्स वर्स लइके। चला अब चली शिव बाबा। अरे ललकी, तीनों मिलक पर्सिया एक्के खानी बा। अब्बे जे देखे उ इहे कहे कि तीनों जनी एक्के घर के हुए का। हाँ जीजी, सही कहियो। अब वही पिचासी के मेला में तो खरीदे रहन अपने तीनों जनी एक्के महके, भुलाए गई जीजी। अच्छा हाँ, सही कहे रे ललकी, पिचासी के मेलवा में तो खरीदे रहन तीनों जनी एक्के महके पर्सिया। अच्छा चला बहिनी, चला फिर, अब पर्स वर्स न देखा, चला जल्दी बैठा जाए गड़िया पे, नहीं बे पहुँचे में बहुत टाइम लागे। टेम्पुया आई गई बा जीजी। और का बहिनी, टेम्पुया आधा घंटा से यहाँ खड़ी बाटे, अब चला बैठी, भोरा से निकरी। हाँ जीजी, चला चला, नहीं ड्राइवरवा अब्बे भागी जाए टेम्पुया लइके। अरे हे जीजी, फुलवा तो नाई तूरी, अब्बे का चढ़ाउबू भोलेनाथ बाबा का? अरे हुआँ शिव बाबा फूल ऊल मिलत है बहिनी, नरियर मिले, चुनरी मिले, फूल मिले, कुल अब्बे वहीं खरीद लिया जाए। अरे तो जीजी, फुलवा मिल जाए, मलवा मिल जाए, लेकिन दूधवा कहाँ मिले? दूधवा तो लियबे नाई किहन अपने सब। अरे ललकी, तो शिव बाबा नाई गए है कहियो, दूधवा मिलत है हुआँ, अब्बे खरीद लिया जाए, हेते हेते लोटा मिलत है वहीं भर भर के। हाँ, अब्बे वहीं खरीद लिया जाए। अरे जाए हमारी जीजी, खरीदबू तो पैसा लागे, अब घर से लइके चलतू तो नाई ठीक रहा। आ तुहू ललका बहिनी जवन सिस्टम लगाए है, आखिर जे बेचत बा हुआँ, रोजी रोजगार किहे बा, पेटवा के ताई तो किहे बा, ओके बिकाबे न करे तो कवन फायदा हुए बतावा? कम से कम दूसरे के भला करे के चाही बहिनी। हाँ जीजी, बतिया तो सही कहियो, मंदिरे और धामे पर से तो का जानी केतना मनइन के रोजी रोजगार चलत बाय, केतना परिवार जियत है वही के कमाई से। सही कहे जीजी, चला वहीं खरीद लिया जाए और खरीद के भोलेनाथ बाबा के चढ़ाई दिया जाए। भोलेनाथ बाबा खुश और जवन बेचत है वनहु सब खुश। धूम मची अम्बेडकर नगरिया में, नगरिया में, भीड़ होला शिव की दुआरिया पे। धूम मची अम्बेडकर नगरिया में, नगरिया में, भीड़ होला शिव की दुआरिया पे। भीड़ होला शिव की दुआरिया पे। केहू चढ़ावई भांग धतूरा, केहू चढ़ावई भांग धतूरा। मगन बाटे केहू भजनिया मा, भजनिया मा, भीड़ होला शिव की दुआरिया मा। मगन बाटे केहू भजनिया मा, भजनिया मा, भीड़ होला शिव की दुआरिया मा। ए बहिनी, चला हाली हाली ना, अब्बे रिक्शा वाले चला जइहें, तहीं भजनिया गावत रह जाब तीनों जनी। हाँ जीजी, आवा, हाली हाली आवा। जा भगवान, अबले पटान रहा, जैसे एक कोहा निराय भन तैसे पटपटाई लाग्या। वैसे भगवान कौनो दिक्कत ही नाई ना, बरसा, जतना बरसी पावा वतना बरसा। हाँ, नहीं तो एक दिन बरसी जात है, तब के महीना पे देखाई नाई पड़ते। हियाँ धान वान सबके झुराई जात बा। कि आवा झूम झूम के मेघा बरसा। कि धनवा सूखत बाटे। कि आवा झूम झूम के मेघा बरसा ले झमाझम, कि धनवा सूखत बाटे। लिया बहिनी, कम से कम आज भगवान मनसाई गए, पानी बरसाए दिहिन, यह जानि लिया जीव जुड़ाए गवा। इहे दुइ कहा रहा बहिनी, हम कहन लावा घसिया वसिया निकाल के साफ कइ दी। अब अपने बेटउआ से कहि दियब, तंची गोड़ गाड़ के मुरई उरई बोई दे, मुरई बोई दिए, पलाकी बोई दिए, धनिया बोई दिए। अब यही कुल के सीजनिया आवती बाटे। तवन बहिनी एक्का कहा निराय भई रहन कि भगवान बरसई लागे, भगवान बरसई लागे। अब तो भीज गयन बहिनी, अब ऐसे भीजे कपड़े में निरायु न पाउब, जितना निराउब ना उतना अब मारे माटी के छुआ पे उठे। अब चलत हई घरे चली जाब, जब फिर से बरके वरके तब आके निराउब। एक तो बहिनी सबेरहिन से आए है हम खेते में, हमरे भूख पियास के मारा रहाइस ही नाई ना। हमरे दुनो पतोहियन का यस नाई जनात बा कि कम से कम ले आवे एक कुल्ला चहिए दइ दिए हमका, ना एक लोटा पनिये लाइ के दइ दिहे हुए। अपना दुनो जनी खाए खाए परी हुई है खटिया बिछाए बिछाए। अब बहरे जे चला जाए बहिनी, वकै थोड़ो फिकिर बा इनके सब जनी का। बतावा बहिनी, ई जून होई गए, कम से कम इतना तो ख्याल करे इनका चाही कि जाई देखी बुढ़िया जियती ब्या कि मरती ब्या। लेकिन बहिनी दुई के दुनो एकदम नालायक ये है। एक्को दाई नाई कहीं एक्को मिला कि ले जाई बुढ़िया का एक लोटा पानिये दे आई, ना एक आध पैकेट बिस्कुटवे दे आई खाई लिए। आपन पेट भरा रहे बहिनी, आपन कूड़ा भरा रहे, बुढ़िया चाहे खाए चाहे मरी जाए, वसे इनके सब जन से मतलब नाई ना। हमहू सोची थी बहिनी, जबले हथवा गोड़वा में ताकत ब्या, तबले काव खटिया बैठ के खटिया तूरी। ऐसे अच्छा बा, हाथ गोड़ जबले हिलत डोलत बा, तबले कुछ ना कुछ करती रही। अब्बे हमही ना आई बहिनी खेत निरावे, तो हमरे खेतन तुहे घासी के अलावा फसल ही ना देखाई, ये जान लिहो। अब्बे हम ना करी बहिनी अपने मने, तो का हमसे जबरदस्ती कराई लई है सब जनी? का ना कराई लई है बहिनी? लेकिन बहिनी हम इनके सबका लखबा ना करी कि हमका कहे तब हम करी। हम अपने मने आई के खेत वत निराई जाई थी, इनके सबका निरावे चोखरे का नाई परत। लेकिन तब इन्हन का नाई जनाए परत कि कम से कम बुढ़िया खाए पिए के तो ख्याल करी। चलत हई अब्बे बताई थी एक एक जनी के, जान खाए खाए पसरी है वही घर ही में। बतावा भला, ये तो ना इनके सब जनी लापरवाह होई गए हैं, ना कहीं कलुए के हथवा एक आध लोटा पनिया पहुँचवाई दी। आवत हई हमार माई लोग, खाए खाए जौन पसरी है घर ही में ना, आई थी बताई तक एक जनी के। लिया, जैसे घरे पहुँचन तैसे पनिये बरसब बंद होई गए। बरसी होई गया भगवान, यह इतना धरे रहे बटुअर के, जे इतने में तो भुइयां ना भीजी हुए, खेतन तो पानी ना एक रुका हुए। आय हुए, निमसे चाहे बरसे, है नहीं तो अब आए गन तो चल थाई खाए पी लिया भाई, थोड़ी का आराम कर लिया, तब वही लागे जाए वाए के निराव संझा लऊ के, है नहीं तो। अरे मोरी बहिनी, बुढ़ापी बेरा ई हाथ गोड़ बड़ा पिराए लागत है चले फिरे से। छोटकी, एक लोटा पानी लाव त, लाव पी, बहुत जोर पियासी लागी बा। बड़ा नीक बादर भा रहा बहिनी, हम तो कही भगवान बरसिहैं आज घम घमाई के, लेकिन तिनची पटपटाई के चला गए। अरे पनिया लाया रे, काहे ना ले आवती छोटकी? देखा तहा, कहाँ गए इन्हन का नाय सुनात बा। छोटकी, ए बड़की, अरे कहाँ मरी गई सब जनी? एक लोटा पानी मांगत हई, यक्का बोलती नाय है। अच्छा, पंखा चला चला सोवती होइहैं त का सुनाए पड़े? रह जा, आवत हई हम। बुढ़िया खेते में मरत बा, ये सब जनी खाए खाए पंखा चला चला सोवती है। रुकी रहा, हम आवत हई। सड़िया लैदा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो, पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो। जेवना जियवै बलम परदेसिया, जहमा हरी हरी पतिया ना। जेवना जियवै बलम परदेसिया, जहिमा झालर मोतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। का रे कलुआ, ई का हुअत बा रे? अरे हमरी माई रे माई, सब सत्यानाश कइ दिहिन एन्हन। का रे तन्हन भितरिया माई आए बैठा यहाँ चुल्हिया के लगा। का रे करेठवा, तैका हैया माई पकड़े, तैका जनात नाई ना, यही भितरिया में कुल का लइके बैठा है, मारे कुल खबवा भर भंड होइगा। कवन खाना दादी? अरे यह जौन बनाए के धरे हैं तोहार माई, और कवन खानवा? दही बाबा दर्शन करे। अब ना एक्को आखर हमसे पूछी बहिनी एक्को जनी कि अम्मा जाई कि ना जाई। आइ जाई आज नानी लोग घरे तब सब जनी के बताई। आज खाना वाना ना खाब बहिनी, चलत हई दुआरे बैठब सोटा लइके। आवे आज दोनों जनी तो बताई। का जानी का बूढ़ा माई हरदम बिगड़ी रहत ही हमरे मम्मी के ऊपर। अरे गई हैं शिव बाबा दर्शन करे, अब जिलेबी उलेबी लइके आई हैं, मूंगफली लइके आई हैं, पेठा लइके आई हैं, लड्डू लइके आई हैं, कम से कम कुल नीक नीक खाए का मिले। ऊपर से बुढ़िया गुस्सात है, का जानी काहे। हे भैया हे, जब दादी मर जइहैं ना, तब मजा आए, तब मम्मी वम्मी रोज मेला जइहैं, रोज बाजारी, और रोज जलेबी लइके अइहैं अपने सबकी ताईं। हाँ रे चुंडहवा, सही कहत है तैं। जब बूढ़ी मर जइहैं ना, तब तेरहिया पुड़िया खाए के मिले। बुढ़िया मर जाई गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवई तेरहिया मा। बुढ़िया मर जाई गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवई तेरहिया मा। काव कहे करे ठऊ, काव कहे? अरे भागा भैया, नाहीं दादी अब्बे कूट देइहैं हमका। एक तो हमार माई लोग जवन रही, बिना हमसे पूछे पछोरे चली गई दर्शन करे, दूसरे खाना नाहीं बनाई, और तीसरे ये जवन कोही काल के दहरा पैदा कई देहे हैं भतार काटे कि हमार जीव खाई लिया। इन्नी गाड़ू तेरही खइहैं हमार तेरही। आवा तेरही खवाई का लुटाऊ तुमका। भोले बाबा मनसा पुराई दा, तुहै चुनरी चढ़ौबे। भोले बाबा मनसा पुराई दा, तुहै चुनरी चढ़ौबे। चुनरी चढ़ौबे बाबा जलवा चढ़ौबे। भोले बाबा मनसा पुराई दा, तुहै चुनरी चढ़ौबे। दूधवा चढ़ौबे बाबा, जलवा चढ़ौबे, भोले बाबा मनसा पुराई दा, तुहै चुनरी चढ़ौबे। जय हो भोलेनाथ बाबा की जय हो, पार्वती मैया की। अच्छा हे ललका दखिनहा बहिनी, अब पूजा पाठ कई लियावा गवा, दर्शन होइगा भगवान का, अब चला जाए घरे। हाँ जीजी, जल्दी चला ना, बूढ़ा परेशाने होइहैं। बताओ ना एगा बूढ़ा से कि हमरे सब जात है शिव बाबा, बूढ़ा गाँव भर में हेरत ना हुए। हाँ हाँ चला जीजी, चला दुइ चार पत्ता बिंदी उंदी खरीद लिया जाए, कि लिए चल वो लिए चल, और जौन जेका लिए खोए हाली हाली ले लिया, और फिर ओकरे बाद प्रसाद वरसाद ले लिया जाए, फिर सरपट्टे भाग चला जाए। आ चुप मार तू बहिनी, चटवा उटवा ना खाबू, इतनी नीक नीक टिकिया उकिया बनती बिया। जा बड़की जिज्जी, चाट समोसा देख लिया थू तो तू कुल भुलाइन जात हो। अब भूखी आयो भगवान भोलेनाथ बाबा के सुम्मार, तो चाट खाबू। अरे हुआ देखा बहिनी, हम तो भुलाइन गई रहन। जय जय शिव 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 शिव, सब सब माफ करा बाबा, माफ करा। अच्छा चला बहिनी, चली फिर पियठा वाठा खरीद लिया जाए, दुइ चार पैकेट, अपन उहे खाई लिया जाए। भूखा पियासा है, कम से कम कुछ ना कुछ तो खाइन का परे ना। हाँ दीदी, चला पियठा खरीद लिया, मूंगफली खरीद लिया, अपन उहे खाई लिया जाए। हाँ चला बहिनी, चला हाली हाली, नहीं बा बहुत भीड़ होइ जाए, सब मनई अउते हैं। अरे दीदी, अच्छा भा अपने सब बहुत सही समय पे आइ गए। समकेरे आए गो अगर हाँ जान लिया नीक के दर्शन करे मिल गया, नहीं तो हम धक्की का मुक्का हुअत। वही के मारत हम कहन बहिनी, पहिले चला दर्शन कइ आवा जाए, तब वही लागे घर के टहल हुए, घर के टहल कहियो वराए के नाई ने। हाय भागा बहिनी, एतनी भीड़, एतनी भीड़ कि हमार तो एकदम सांस फूले लागी। भीड़ के मारा बहिनी, एक्को सामान ना नीक के खरीदे मिलत रहा। या तो जीजी का करबू, ऐसे ही सावन नाई चलता बा, और सावन में बम्पर भीड़ हुअत है शिव बाबा खिया। अब जीजी इहो तो नाई बनत कि एतना दूर बाबा जी के दर्शन करे आवा और कुछ लइके ना जा। पे पहुँचते भर में चार ठो लड़का दौड़िहैं, मम्मी आई गई, मम्मी आई गई, जलेबी लाई गई, खिलौना लाई गई, और ना कुछ लइके जाए तो का अब दे। ए तो चला, अब तो खरीदी ले है ना पूरा, हरे चला बांटा। अरे हे जीजी, गेदहरन का चिंता छोड़ा, ई बतावा बूढ़ा ताई लेहे हउ कुछ कि नाई? अरे लेहे तो हई गुरही जलेबी, जलेबी लेहे हई, पियठा लेहे हई, और का लैली? हाँ जीजी, लेकिन हाली हाली चले रहा ना, बूढ़ा गुस्सातिन होइहैं। एक तो बूढ़ा से बताई कि नाई आए दोनों जनी, और ऊपर से खाना नाई बनाई के आए हई। नाई बहिनी, हमें तो कौनो टेंशन नाई ना, हम तो खाना वाना बनाए के धई के आए हई, अपने बूढ़ा से बताई के आए हई। अरे आवा चला, बूढ़ा का जनी का डरात हो सब जनी, जलेबी लइके चलत हई, अब बूढ़ा का आगे जलेबी धई दियब, बूढ़ा वैसे खुश होइ जइहैं। हाँ जीजी, तू ही आगे आगे चलबो करबू, हम तो आगे जाबो न करब, पाछे पाछे रहब। हाँ हाँ चला, बहुत तू डरात हो, हम ना डराई बूढ़ा टूढ़ा का। बतावा ले, सुबेरे से संझा होइ गए, अबहीं हमार माई लोग लौटी नाय। आवा हमार नानी लोग आवा, आइ जा, आज तोहरे सबका ना यही बंदूकी ला उड़ाई दिहन त कहियो। मोरी माई रे, अरे दखिनहा, तोहार बूढ़ा तो एकदम बहुत जोर से गुस्सानी है, अब बंदूक ही लइके खड़ी है। आइ गए हमार काकी लोग, पूरा दिना घूमत घूमत अबहीं छुट्टी पाई हू। अरे मोरी मैया रे, अरे बड़की जिज्जी, हाँ यही मारा हम कहा देन बड़की जिज्जी ना चला, लेकिन तू मानी ना है। एक दाईं तुसे कहबो कि हम बुढ़िया से बताई दिया, लेकिन कहूँ का करे बताई बूढ़ा टूढ़ा से, अब तू ही भोगा। अरे रामो बड़की जिज्जी, अरे रामो, बुढ़िया उड़ाई ना दिए। चुप मारे रहा तू भतार काटा, का जानी का डराती है। अब्बे जलेबिया निकारे तो दियाबू, जलेबिया देखते भर ना बूढ़ा का राल टपकइ लागे, अब्बे बंदूक बंदूक भाई है वहरी। अरे जिज्जी जल्दी करा, का बुढ़िया उड़ाई दे तब जलेबिया देखाउबू? हाँ? जिज्जी तनी जल्दी करा, ना अब्बे बुढ़िया कुछ ऐसी तैसी कइ दे तोहरे सब कर। तोहरे सब जनी साथे साथे कहूँ हमहू के ना उड़ाई दिए। आ का रे मोटकी हथिया, तै सबसे बड़ी हो घर के, तहू के नाय कुछ आवत, कुछ जनाए परत है तहिका कि नाय? खाली तोहार देहिए देखे मोटी बा मोटका, बाकी तोहरे अकिल नाय, ना एक्को पैसा का। का रे मोटकी, ई बता, जब तोहन का जाइन का रहा त एक आखर हमसे नाय बताए पाई हू? मान थई हम खेते चली गए रहन है, नाय हुआ ले आए पावती रही हूँ, त कम से कम अड़ुआ से पड़ुआ से में केहू से कहि दे हुआ तू कि हाँ हमरे बूढ़ा से बताई दिहू, तब जानित कि तोहरे सबके दीदम डेरी बाटे। तोहरे सब जनी के दीदम डेरी ना आई ना, एकदम अपने मन का भय है, छुट्टा होई गए है, छुट्टा, छुट्टा साँड़। जैसे सड़वा ऐसे ती उधरियान है, जहाँ मन कहे तहाँ घूमे, जेकरे मन कहे वकरे में खाए, वैसे तू सब जनी होई गए है, जहाँ मन कहे आवा, जहाँ मन कहे जा, न केहू से पूछे के बा, न ताछे के बा। अजे का डेरू हइये नाई ना, होते त दुइ चार लात लगौते संझवा सबेरवा, तब सही रहतू दूनो जनी। बतावा भला, और अब केहू घर के पता है बहिनी, ऐसे बिना केहू से पूछे जांचे चली जाथिन, जहाँ मन कहत है हुआँ। तोहरे घर, सबके घर में पता होइहैं, यही से करत हिन सब जनी, बिना बताए तो केहू ना जात हुए। लेकिन बहिनी, इनके सबके दीदम डेरी नाई ना, एकदम अपने मन के होई गए हैं। बूढ़ा त कौनो गिनती नाई रह गए बहिनी, बूढ़ा कौने खेते के बेथुई हुए। अब सब अपने अपने मर्जी के मालिक होई गई ना, बूढ़ा के जरूरत ही नाई ना। हे बूढ़ा चला सम्हर के, मेला में भीड़ गमकौआ लागल बा। भीड़ गमकौआ लागल बा, भीड़ गमकौआ लागल बा। हे बूढ़ा चला सम्हर के, मेला में भीड़ गमकौआ लागल बा। देखत यह बहिनी, नान नान गेदहरा हमका चिढ़ावत है हमरे घरे में। करे ठाऊ, हमका चिढ़ाया ना ज्यादा, ना यही बंदूकिया ला उड़ाइन देब तुमका, हाँ? अरे अम्मा, हे, हे अम्मा, अरे हे अम्मा, पहिले सुनबू तो। अरे बड़की जीजी, जल्दी कुछ करो, ना हमरे कलुआ उड़ाइ देइहैं बूढ़ा। अरे रह जा तू भतार काटा, वो तो करत है, हाँ, बीच में टुप्पा से जरूर बोल देइहैं। अम्मा हो, हे अम्मा, तनी हमार बतिया तो सुनबू। ये अम्मा, हना देखा तोहरी ताई गरमा गरम जलेबी लइके आ है। लिया खाई लिया। हाँ अम्मा, गुस्सा उस्सा थूक दिया। आ लिया गरमा गरम जलेबी खाई के अपन मूड शांत कई लिया। मोटका हथिया, सबेरे से भूखे पियासे हमका मारी डरायु, अब अबहीं संझैया लायु हमका जलेबी खवावे। तू जलेबी अपन खाई लिया मोटका, हम ना खाब तोहार जलेबी। आज हम तोहरा तीनों जनी क उड़ाए बिना मानब ना। तू का जानत रहू, जलेबी देख के हम ललचाए जाबे? आज बिना उड़ाए मानब ना तोहरे तीनों जनी का, जौना दोबारा ऐसे गलती ना करा। हाँ?